देखा भैया, तू सही इलाहाबाद बनारस पढ़ के लौटा हत गया, ग्रेजुएट कई के। हम तो रह गए सरवा गोबर छाप, पढ़े न पाए। भैया, आप सबके बीच में एक क्वेश्चन है प्यारा सा, ओकर जवाब आप सब पूछी दे दी नहीं। ऐसे पढ़ा लिखा नहीं से ले जवाब। शरीर के सबसे कमजोर अंग का हुआ है आपके हिसाब से? शरीर के सबसे कमजोर अंग, भैया से पूछ। भैया, शरीर के सबसे कमजोर अंग का हुआ है? यार, तोरा भुलाइ गे। क्या विनोद भाई, मेरे बुजुर्ग आदमी है, नहीं बताइए भाई। भैया, विनोद भैया, शरीर के सबसे कमजोर अंग आपके हिसाब से का है? सबसे कमजोर अंग गाँड़ी। वो कैसे भैया? गाँड़ी, ज्यादा ठंडी पड़े तब गाँड़ी फाटत बा, ज्यादा गर्मी पड़े तब गाँड़ी फाटत बा। अब कतौ वह खेते में काम करे क होय, कुदार चलाए क होय तो गाँड़ी फाटत बा, आ कतौ वह जाए क होय तो गाँड़ी फाटत बा। अरे भैया, बस करा, बस करा। तो भैया, जो हम क्वेश्चन हमें जवाब देना है, का उ सही जवाब देना, आप सब जरूर कमेंट करके बताइए। हाँ भैया, सब केहू अपने अपने मेहरारू डेरात जात है कि नहीं? कवन डर राजू, मेहरारू से बात करत है यार। हाँ? अरे, हम ओकरे ऊपर है कि हमरे ऊपर आए जाते हैं। अच्छा। हाँ, रुको, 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 फोन आ। उठाइए ना। हेलो, हाँ, देखा बे, फोन जिन करा, और ही सब दोस्त के बीच में बैठे ही, जानता हूँ, जवन बोले बोले खोए वह गाड़ी वही, लेकिन अबे जिन बोला। ठीक। तो भैया, केकर फोनवा रहा है? मेहरारू का रहा यार। हाँ? वहाँ गए के बाद फोन करत रहत बार बार, मेहरारू तोहार। हाँ? हाल चाल पूछत रही। वो याद दिलावत तोका, शेरनी अभी जिंदा है। एकदम बहुत कठिन रही। एकदम सही कहत है गुरु। हाँ यार, हम दिए जलाए के पड़े रहे। हाँ? दिए जलाए भाई। बस ये दिए जलाए के, हम तो गाँव गाँव बैटरी हेर के, गोबर गैस बनाए के, ओसे बत्ती बार के पढ़े ही। यही पढ़ाई कर लिया, बहुत बड़ी होई के। ओसी कठिन तो हम जौन आए पढ़े ही। कितना भाई? हम जानते हैं, मोर्टीन जलाए के पढ़े ही। सारे मोर्टीन जलाए के पढ़ गया था। कहो यार जीतू भाई, तू यार दोपहरी में जब बंद ये भाई, ये तू बड़ा यार ऊपर भाई, बहुत ऊपर तक सोचा था, का बात है? सोचत ही यार, बहुत ऊपर ले सोचत ही। अरे तो का सोचा था, हम कुछ बतउबे तबे तो हम जानब। सोचत हम ई बाटी। हाँ? अबहें केहू के हाथे थुकवाए कहीं चाटा एका। हाँ। तो ना चटिही। हाँ, एकदम सही कहा। अबहें केहू के चुम्मा लेके होए, हाँ। तो चाहे नाक निकुरे कुल लपेटा रहे, थूक सूक लपेटा रहे, लेकिन जैसे दशहरी आम चूसे। यार, हर महीने में सरवा गैसिया हमार खतम भा रहत है। जब देखा तब गैसी भरावे पड़ा रहा सरवा। एको महीने ना चलत बा। अरे तो पागल, यूज करबे खतम ना होए। कैसे बोलत जात है यार, हम तो 2 साल से अपन मेहरारू बाटे यूज करते, नहीं खतम होत। राजू, मेहरारू मतलब मुसीबत होत, मुसीबत कबहू खतम होत है?